का जनी कहाँ सबेरे सबेरे कलुआ के पापा निकरि गए, अबहीं तक देखाए नाहीं परे। सबेरे सबेरे घर से निकर जात हैं, सब कामे से छुट्टी पाइ जात हैं। रुक जाओ, फोन लगा के देखी थे कहाँ गए। देखो भला, घंटिया जात है टर टर, का मजाल है कि हमार फोन उठाइ लिए। देख लीन होइहैं ना कि कलुआ के महतारी क फोन हुए। हेलो। कहाँ बैठा हो सबेरे सबेरे? यही चौराहा पहियर आए रहेन खादी के पैसा दिए। अच्छा ठीक है, एकदम फट से घरे आइ जाओ, बहुत इमरजेंसी काम है। आय, का होइ गए? केहू का तबीयत खराब है का? घरे अइबो कि सब बात फोनवे पर पूछ लेबो? अच्छा ठीक है, रखो फोनवा, आइत बा। आइ जाओ, उन्हें काम धंधा हम बताइ देई, तब तक जाके हम आपन तैयारी कइ ली। जाई हम जल्दी जल्दी बर्तन भाड़ा सब निकाल लाई। कलुआ के महतारी। आइत हई, रुका रहा। का जनी कौने काम खरती इमरजेंसी कहि के बुलाए लिहिस। का भय, काहे खरती बुलाए रहिउ? इमरजेंसी काम खरती बुलाए है ना, जानत नाई हो आज करवा चौथ के व्रत है, भूखी है। तो एम्हा हमार कौन काम है करवा चौथ के व्रत महिया? तोरे सब जनी भूखी है, संझा के पूजा पाठ के टाइम पहियर हम हाजिर होइ जाब। मने पूजा पाठ तो संझा करे के है, लेकिन दिना भरे कमवा के करे? तू करबू दिना भरे कमवा, और के करे? ई का बर्तन काहे हमें थमाए दिहू? माजी डारो बर्तन, यही खरती तुहे बर्तन थमाएन है। फोन कइ के यह इमरजेंसी काम रहा बलाएन है। मने हम दिन भर करवा चौथ के व्रत भूखी हन, पानी न पिए के निराजल, हकर हकर करिए जो होत है, कैसे हम काम धंधा करी? जाओ फटाफट बर्तन माजी डारो। देखत हो भैया बाबू बहिनी लोग, ऐसे आप सबके मेहरारू आप सबसे बर्तन मजुआवत ही, काम धंधा करवावत ही। अरे करवा चौथ के व्रत वही भूखी ही तो हम का करी? का भैया बाबू बहिनी लोग से बतावत हो? अरे भैया बाबू लोग के मेहरारू भूखी रहत ही, तो भैया बाबू लोग बर्तन माजत होइहैं, खाना वाना बनवावत होइहैं, साथे साथे मेहरारू लड़कन के लाग रहत होइहैं। रुपया दे दो हम्मे 1000, जात ही ब्यूटी पार्लर। का करबू 1000 रुपया? कौन जरूरी बा ब्यूटी पार्लर जाए खरती? 1000 रुपया ने दे दिए ने थोबड़ा सही करवावे खरती। ए कलुआ के पापा, ज्यादा हमरे गुस्सा ना लगवाओ। 1000 रुपया मांगी थी, हमें फटाफट दे दियो। साल भर में एक दाई इहे जाई थे ब्यूटी पार्लर, और कबो ब्यूटी पार्लर जाए तो नहीं। पूरे टोला मोहल्ला के मेहरारू चली गई ब्यूटी पार्लर में हिया। अबरा सेट करवाई, भौही सेट करवाई, चेहरा हेरा फेशियल वेशियल वैक्सिन वैक्सिन करवाए आई। एक ठो हम ही बची बाटी। अब ज्यादा हमार दिमाग खाओ ना। साल भर पर यह एक दाई करवा चौथी आवत है, ये पहर तो हमें कम से कम जाए दियो। लाओ दे 1000 रुपया, जाई हम फटाफट। हमरे पास पैसा वैसा नहीं है भाई, हम बता दे साफ साफ अब। अरे छोटका, जाबू ना ब्यूटी पार्लर का? हम तैयार होई के आई गेन। तो पूरा टोले जाते हैं ब्यूटी पार्लर का? सबका मर्द अपने जेबी से पैसा निकाल के अपने अपने मेहरारू कहिया दे दीन ब्यूटी पार्लर जाए का। ये का हमरे मर्द है, उनके जेबी में से पैसा नहीं निकलत कि साल भर के करवा चौथ के त्योहार हुए, तो ला अपने मेहरारू के दे दी, जाए भोही वही सेट करवाए आवे ब्यूटी पार्लर से। अरे देवर राजा, साल भर पर एक दाई करवा चौथ ही आवत है, नाई ज्यादा तो हजारे रुपया दे दियो, भोही वही सेट करवाई ली है, अबरो अबरो फेशियल वेशियल करवाई ली है। अरे इतना तो दे सकत हो देवर राजा, आखिर में ये हमरे सबके तो मर्द पैसा देबे, हमरे सब तो जाए थे ब्यूटी पार्लर। तू ही भौजी सबके आदत बिगाड़े है, ये टोला मोहल्ला के मेहरारून के। अरे देवर राजा, ऐसे काहे कहा था कि हम टोला भर के मेहरारून कहिया बिगाड़े है? तहार मेहरारू है, ना दियो पैसा ना जाए, और दे देबो पैसा तो जइहे आपन तोहरे मेहरारू चमक के आए, तुहिन कहिया सुंदर लगी है, तुहिन खरती भूखी बाटी, दूसरे खरती थोड़ो। खड़ी रहा बड़की जिज्जी, अब 1 मिनट में देखो हम इनके जेब से पैसा निकालित है। मिलबो की इनके जेबी में ही आई तो वो 50 रुपया फटीचर यस। कहाँ से इनके पास रुपया रहे? जौन इनके पास रहबो करत है तो उन खाए पी के उड़ाए दियत है। छोटका, अब का होए? एक काम कर छोटकी, हमसे ले ले और चल ब्यूटी पार्लर, जब बाद में यहाँ होए जाए तब अपन दिया लिया की हो। दे दियो भौजी पैसा, लेकिन हम बाद में तोहर लौटारे बना हम देबे नहीं करब। अरे बहिनी, तो हम जाइत ही, दे दी पैसा, बाद में पता चलेगो तो हम देबे ना करब, तब हम का करब? रुकी जा बड़की जिज्जी, ब्यूटी पार्लर तो चलबे करब हम। करवा चौथ ही आहे साल भर पर, हम ऐसे थोड़ो मानब, चाहे घर का चौरा दाल पिसान हमें बेचक पड़े, लेकिन बेच के चलब ब्यूटी पार्लर हम। हलो आपन रुपया धई लियो। ए कल्लू क अम्मा, कह दिहन तोसे हम, घर के चाउर दाल पिसान नहीं बेचे के तुहें। रोक के हमें देखाओ, देखो, मानी थे हम तोरे रोके। अरे तू ही नाई खेतिया में से लइके आवतो, हमहू काट बीन के लइके घर में हियाँ धरी थे। हाँ झिनकी, ले ले गठरी मुठरी, अब बेच के ब्यूटी पार्लर चला जाए। और हमहू जाई अपने चिंकी के पापा से कह दी कि जब तक हमरे से ब्यूटी पार्लर से आई, तब तक खीर फरा बढ़िया बढ़िया खाना पीना बनाई के कुल अच्छे से धरे रहा, जौने हमरे सब आई नहाई धोई के तैयार होई के अपन पूजा पाठ करा जाए। बड़की जीजी चलो, तब तक हम एक बोरा में हियाँ चाउर, एक बोरा में हियाँ पिसान और दाल कुल बांध के लेके आइत है। ई करवा चौथ ही आया है कि हम सब मर्दन के सजा आए है? चलो बड़की जिज्जी, अब कौनो टेंशन नहीं बे। यह बेच के शौक सिंगार के समनो मिल जाए, हमारी ब्यूटी पार्लरो हो जाए। हमहू ब्यूटी पार्लर से आए जाई, फिर उनसे कही कि चलो हमें खरती लहंगा खरीदवाओ और 10,000 से कम के नाई लेब। हे भगवान, ई करवा चौथी काहे आवत है? ई करवा चौथी आवत है मेहरारून के शॉपिंग करे खरती, मेकअप करे खरती, ब्यूटी पार्लर जाए खरती, खर्चा करावे खरती, मर्दन का दर बढ़ावे खरती नाई आवत करवा चौथी। अरे जाए दियो, गई ब्यूटी पार्लर तो जाए दियो। लाओ बर्तन वर्तन माज ली और चली खाना वाना कुल बनाई के अपन जुटे जुहाई के धई देई, जौने आवे नहाए धोए के अपन पूजा पाठ करे। और हाँ, तीज त्योहार भूखी ही व्रत के दिने के चले करकच करे, खइहस करे। सझवा का तो हमार गोड़ धरबे करिहैं और आरतियो उतरिहैं। कहियो जिंदगी में तो गोड़ धरबे नहीं करती। साली में एक बार आवत है हमरे सबके दिन, वही दिन तो कम से कम गोड़ अपन अच्छे से धराई ले। का करे चली झगड़ा वगैरह करी। पीले पीले हो मोरे राजा, हो पीले पीले हो मोरी जानी, पीले पीले। हे चिंकी बप्पा, कुछ कहित हई, सुनत हो? अरे का मोटकी, गाना सुने दे हम्मे, हम गाना सुनित है। हम कहित हई उठ जाओ, हले झाड़ू ले लियो और पूरे घर मा मारि के और बर्तन वर्तन माज के खाना बनाई के बढ़िया बढ़िया फरा, पूड़ी, सब्जी, खीर धई दिहो। और हम जाइत ही ब्यूटी पार्लर, भौंही वहीं सेट करवाई और फेशियल वेशियल करवाई। और हमरे सब जनी तो भूखी है, तोरेन सब खाबो करबो, हमरे सबका उतना खाहू क नहीं बा। खाना वाना बनाई के धरे रहो, हमरे सबका अगोरियो ना। हमरे सब ब्यूटी पार्लर से आई तो नहाए धोए के तैयार होए के रहे, हमरे सबके पास टाइम नहीं है खाना बनावे का। देखत हो भैया बहिनी लोग, अरे करवा चौथ के दिन सरासर मर्दन के ऊपर जुल्म है, जुल्म ही। कौनो तू ही नहीं करत हो झाड़ू पकड़ के, सबके घर के मर्द करत है। अभी छोटकी ये खांची बर्तन दे आए है देवर राजा कहिया माजे खरती, और कह दिहिस खाना पीना बनाई के धरे रहो, अनाड़ी की तरह बैठा ना रहो। का कहू, छोटका भैया हमार बर्तन माजत है? का करिहैं तहार छोटका भैया, बर्तन ना मजिहैं? उन्हें खरती बरत भूखी बाय, तो का यतरो ना करिहैं? और तुहरे खरती हम भूखी पियासी यही निराजल बरत, तो का तू यतरा ना करबो? बर्तन तो माजी सकत हो, खाना पीना बनाई के धई सकत हो। भूखी पियासी रही के तोहरे तो उमर बढ़इबे हम। तो ठीक बा, खाना पीना बनाई के धरे रहो, हम जात है ब्यूटी पार्लर। हो चांद को देखूं व्रत मैं तोड़ूं, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं, हो तेरे हाथ से पीकर पानी, दासी से बन जाऊं रानी। देखत हो भैया बाबू लोग, चली गब हमार मेहरारू ब्यूटी पार्लर अपन मुंह चमकावे, हमें झाड़ू पकड़ाई के। अब चली हम झाड़ू पोछा करी, खाना पीना बनाई के धरी। अबहीं तू बैठा हो, अभी काम नहीं चालू किहो, फटाफट काम कई लियो। अब्बे हम ब्यूटी पार्लर से लौटब तो चले के हमें मार्केट लहंगा देवावे और 10,000 से कम के नहीं लेब। अर्जेंट महिया हमें ब्लाउजो सिवावे के है, तो फटाफट काम कई के खतम कई लियो आपन। 10,000 रुपया नहीं है मोटका हमरे तोहे लहंगा वहंगा देवावे खरती। जौन साड़ी वाड़ी धरे हो वही मा से पहिर लियो। अभी अपने भैया के गए रहो रक्षाबंधनवा बान्हे, तो पाए रहो जौन सड़िया, वह सड़िया पहिर लियो। हमरे नहीं है इतना महंगा तोहे लहंगा देवावे का। ऊ साड़ी सब देख चुका बाय, और वह साड़ी हम बार बार नहीं पहिनब। मने इतना तो तू सोचो कि करवा चौथ के व्रत भूखी रहे के, हमें रील बनावे के, फेसबुक पर डाले के, इंटरनेट पर डाले के, यूट्यूब पर हियर डाले के। भैया बाबू बहनी लोग सब देख चुका है रक्षाबंधन कहिया पहिने रहन। यह कहिहैं कि मोटका जिज्जी के एको सड़िया नहीं बा, वह सड़िया बार बार पहिना थिन। तो कान खोल के सुनी लियो, हमें बढ़िया लहंगा 10,000 के चाही, हम ओका साड़ी ना पहिरब। अरे कम से कम आपन इज्जत ना करो तो हमार तो इज्जत करो, हमें तो कम से कम ढंग के कपड़ा लत्ता पहरावा करो। अपना तो वह जिंदगी भर एक ठो कुर्ते पहिने रहत हो, लेकिन हम तोहरी मेर नहीं रहब। हमें अच्छे से ढंग के रख अपने भैया बाबू लोग का देखावे खरती। अब आजकल जौन ई फेसबुक चली गई, स्टेटस चली गए ना, यही से और हमरे सबके जीव का जहमत होइ गए। पहले के जमाना रहा, ई सब नाई रहा, मेहरारून के जौन साड़ी रहत रहा, तौन सब पहिन लेत रही। अब आपन साड़ी देखावे करती सोशल मीडिया वालेन कहिया और फेसबुक पर डारे करती। जब तीज त्योहार आवे, तब्बे इनके सब जनी रील बनावे, तब्बे इन्हें सब जनी कहिया 10-10 हजार के महंगा महंगा एक एक ठो लहंगा खरीदो। गाड़ी नाई है तो कौनो बात नाई है, साइकिल निकाल के धोए पोछ के ग्रीस उरीस लगाए के रेडी रखियो। जैसे ब्यूटी पार्लर से आइब हमी, जुरते चलो मार्केट 10,000 के लहंगा लिए। एका जान जाओ, अगर आज तू हमें 10,000 के लहंगा नाई खरीदबो ई, तो हम पेंशन ले लेब, चुपाई मार के बैठी रहब हम। जौन चार ठो भैंस राखे हन, गोरू बछरू दुआरा मोहरा झाड़ू पोछा बर्तन कुल करी धरी थे ना, तौन चुपाई मार के खाब। जौन बैठे बैठे दूध माठा चापत हो ना, बस मुँह मा जाबा लाग जाए। ई करवा चौथी आई गए है कि हमरे सब जने के जीव के आफत आई गए है। जितना इनके सब जनी भूखी प्यासी रह के हमार आयु द्वारे नहीं बढ़ौती, उतना तो हमरे सबका ये खूने चूस लिए थी। हे बहनी, हमार जल्दी से कई दो फेशियलवा, भैया वहिया, हम जाई घरे, हमरे घरे बहुत काम बा। दो में से मैं किसी एक ही का पहले कर सकती हूँ, या आपका पहले कर दूँ या इनका कर दूँ, किसका करूँ, आप ही लोग बताइए। ए बहिनी, हमार पहिले कई दो, हमरे घरे बड़ा काम है। हम अपने मर्दे कहिया बर्तन दे के आन है कि लियो माज वाज के रेडी रखो, अब हम आई थे ब्यूटी पार्लर से। तो बहिनी हमरे पहिले कइ दियो, हमार फेशियलो करे का, ब्रोवो सेट करे का है और बारो वार हमें सेट करावे के, अभी कालो वाला करे का है, तो हमरे जल्दी से कइ दियो। ऐसा करो मैम कि दोनों जनी के सथवे कइ दियो। ई इतना बड़ा रील, इतना बड़ा धागा, ई का करे खरती मैम? ये है आईब्रो सेट करने के लिए। अरे ई का कहत हू मैम, इतना मोटे रील धागा से भोंही होत है सेट? हमारे यहाँ भाई तो इसी धागे से होता है। बड़की जिज्जी, ई कवन ब्यूटी पार्लर में है तू हमें लेके चली आई है? ए बहिनी, तू रहे दो भोंही वोंही सेट करे खरती, तो खाली हमारी फेशियल कइ दियो बस। लो मैंने रख दिया। अब दोनों आप डिसाइड कर लो कि क्या क्या आपको करवाना है। आईब्रो भी करवाना है कि फेशियल करवाना है, क्या करवाना है, क्या नहीं करवाना है। खाली फेशियल कइ दियो, अब भोंही सेट करवा लियो अपने टोला मोहल्ला वाली मेहरारून से। ला पहले तहार कइ दी, सेट कइ दी, फिर एकरे बाद में ही उनके आईब्रो भी सेट करे के है और फेशियल भी करे के है और बाल के भी कटिंग करे के है। तो पहले तहार कइ दी, जल्दी होइ जाए और उनके में टाइम लगे। अरे बहिनी, का लगाए ही चेहरवा पर here? Face mask लगाए हन और का लगाए हन? अरे भगतियो बहिनी, हम गोरहर हुए खरती आए हन, सुन्नर जने गुलाब जैसा हमार चेहरा खिला रहा है, हम तावक पियनी हुए खरती नाहीं आए ही। अरे भागो बहिनी, हम तोहरे ब्यूटी पार्लर वालर में यहाँ कुल हम ना करवाइब। ठीक है, जैसी आपकी मर्जी। होई गए मेम साहेब कि नाई भय बही? हो गया, हो गया अब। अरे मेम, जब करिया करिया लगाए देहु मुँहा महिया, तब वो गोर कैसे मुँह होए अब? हो जाएगा, हो जाएगा, टेंशन काहे को ले रही हो? जब काला लगाने पे गोरा हो जाएगा चेहरा, तो हमको भी लगा दो अब। लाइए मोटका जिज्जी, अब तुम्हारा भी कर देते हैं। ए मैम, जाने रहू, अगर हमार उज्जर मुँह ना भई, तो एक्को पैसा न देब। तुम बड़ी होशियार हो, चेहरा साफ हो या ना साफ हो, पैसा तो आपको देना ही पड़ेगा। हाँ, चलो करो पहले अब। लो, हो गया तुम्हारा भी अब। बड़ी जल्दी मैम होई गए, 2 मिनट मा। महंगा वाला फेस वॉश, इधर लगाओ, उधर फटाक से निकालो। कितनी देर तक बैठे परे अबहीं? बस 10 मिनट तक बैठो, फिर इसके बाद मुँह धुल लेना। अरे बड़की जिज्जी, जल्दी से होई जा, तबहीं चल के मार्केटिया महिया लहंगा लिए के है 10,000 के। बस जल्दी से होई जाए और चली के आज अपने टोला मोहल्ला के मेहरारून के सबके बीच में अपने सब सबसे ज्यादा चमका जाए। अब हमार सूख गए कि नाही? आज अच्छा हमरे से का मेहररुआ फंसाए दिही। आज अपने हाथे हमें खाना बनावे पड़त बा। भैया, ए भैया बड़कऊ। का हुआ रे छोटकवा? भैया हो, आटा सान के लेके आए हई, तो चार ठो रोटिया हमरो बनाए देते हो। दाल बनाए आई ही, भात बनाए आई ही, सब्जियो बनाए आई ही, रोटिया नहीं बनाए पाइत हई। तोहरो घरे उहे हाल ही है। भैया हो, भौजिन तो हमरे छोटकी का आदत खराब कई के धरे हैं। अपने गई ब्यूटी पार्लर, तो वहू के लेके गई। अरे जाए दे, एक दिन के तो बात ही है, एक दिन अपने सब बनाई लीन जाए। आज उनके सब जनी भूखी प्यासी ही, तो अपने मन के शौक सिंगार कई लिए दियो। ए कलुआ क बाप, तू हियाँ का करत है? रोटी बनवावे लेके आई ही भैया से। हमरे रोटी बनावे कहाँ आवत है? बताओ भला, इतना बड़ा होई गए दुई लड़िका के बाप, इनके रोटी बनावे नहीं आवत। ए चिंकी बप्पा, चलो हमें लहंगवा देवाए लाओ तो, अभी अर्जेंट महिया हमें ब्लाउजो सिवावे के है। खाना वाना बनाए के धई देहो कि नाहीं अबहीं? कुल खाना वाना बनाए के धई दे हन, बस ये रोटिये बनावे के बा। का कहो तू, अबहीं रोटी बनावे जात हो? तोसे कहे रहन हम ना कि जब तक हम ब्यूटी पार्लर से आई तब तक पूरा खाना बनाई के धई दिहो। बताओ भला, अब हमें लहंगा देवावे के लेके जाए? अच्छा ठीक है, जल्दी जल्दी बनाओ, लेके चलो फिर हमें। चलो तू निकालो अपन साइकिल वाइकिल और ले चलो हमें साड़ी देवा के लेके आओ, नहीं लहंगा देवा के लेके आओ। बड़की जीजी लहंगा लेती तो हमो कहिए लहंगा देवाओ। बड़की जीजी कौनी दुकान चलबो? चलो वही फैजाबाद मार्केटिया में हियाँ सब चीज मिलत है, चाहे लहंगा ले लियो चाहे साड़ी ले लियो। देखो ले इनके सबके हाल, खाना पीना बनाई, घर के सारा कमो करी, इन्हें सब जनी कहिया खर्चो बर्चा दी, इन्हें सब जनी कहिया लेके चलबो करी। चलो जल्दी से कलुआ क बप्पा, बड़का रोटिया पौता है तो चलो अपने सब ले आवा जाए। तू हो चिंकी बप्पा, जल्दी से पोई लियो रोटिया और चला जाए। अच्छा ठीक है, पोई थे रोटिया चली थे। आज इनके सब जनी हमार जेब खनियाए दे हैं एकदम से। आ जाओ, आ जाओ भैया, आ जाओ बाबू, आ जाओ बहिनी, आ जाओ। करवा चौथ के लिए सेल लाग है लहंगा का, बढ़िया बढ़िया मॉडल वाला। आ जाओ, आ जाओ बहन जी, कौन सी लहंगा लिए है? पिंक वाली की, व्हाइट वाली की, ब्लैक वाली की, ब्लू वाली, कौन सा? बोलो बहिनी, कौन सा लेना है? लहंगवा तो बहुत बढ़िया बढ़िया है, का रे छोटकी? बड़की जीजी, हमें तो वह मेहरून वाला पसंद है, बहुत सुंदर लागत है। भाई, दाम का है लहंगवा? जो पसंद आए वो ले लो, दाम की क्या बात है, वो तो बाद में हम लोग आपस में समझ बूझ लेंगे। तब देवाई दो कलुआ बप्पा, हमें आपस के बात ही है, कोनो दिक्कत वाला बात थोड़ो है। खाली कहते हैं का पैसा न लिए हैं, पैसा लिए हैं, एको रुपया न छोड़ी हैं। अब हमार दिमाग ना खराब करो दुकानी पहियर, हम जौन कही थे तौन चुपाई मार के ले लियो, चाहे जितने रुपया का हुए वो। अरे वाह, छुए में इतना टच करे में ही इतना बढ़िया लागत है, मुलायम लागत है, जब पहिरब तो कितना मस्त लागे। अरे हमरे आगे तो हेमा मालिनी फेल। अरे बहन जी, आप लोग नीचे देख लीजिए। अरे बहन जी, आप लोग नीचे से देख लीजिए, ऊपर चढ़ के टच करके देखने की क्या जरूरत है? अरे भैया, ऐसे काहे बोलत हो? जब तक हाथे मा लइके वका देखब ना, तब तक पता कैसे चले कपड़ा बढ़िया क्वालिटी का है कि डुप्लीकेट क्वालिटी का है? पैसवा तो हाई फाई लेत हो, तो कपड़ा तो ऐसे हाई फाई चाही कि नाहीं चाही? अरे भैया, देख लिए दियो तरह से पैसा खर्च करब। अरे कपड़वा टेरीकाट हुए कि लैलून हुए कि जर्जट हुए कि सूती हुए कि मच्छरदनिया वाला जर्जट हुए, पता तो चले कि कवन कपड़ा हुए। अरे बाप रे बाप, चढ़ गई इनके दोनों जनी ऊपरा लहंगवा देखे खरती। जान परत है यही एक सब जनी एक ठो लहंगा खरीदत ही और केउ लहंगा नाहीं खरीदे बा। ए भौजी, नीचे उतरि आओ तो। और हे छोटका, तू नीचे उतरि आओ, और नीचे उतरि आओ, जौन पसंद आवे तौन बोलो भैया से, पैक कइ के दे दिए और मोल भाव कइ के चलो जल्दी। अब नाहीं तोहरे सब जनी कहिया देर होत बा पूजा पाठ करे कहिया।